लहाई दे दीदी पानी वानी, पता इहे कौनो टहल करती होइहैं। अब पानी वानी पीबे करब, पियास नाई लागी बा। का जानी का करती हैं माई लोग वही घरहिन मा। अरे केहू आवे तो ओका दाना पानी तो कम से कम लाई के दिए के चाही। कब से गोहरावत है, तीन का तीना मिला, यक्का मिला निखरत ही नाई है। मटकी, ए मटकी, अरे ए ललकी दखिनाही। हाँ बूढ़ा अम्मा। अरे लाई आवा रे पानी वानी, तोर मौसी आए हैं, मौसी। अच्छा अम्मा, अच्छा, लावत हई। अरे दीदी, रहा दे तू पानी वानी, पियास नाई लागी बाई। अरे बहिनी, ऐसे कैसे हो? आओ दीदी, बतावा हाल चाल। हमार त हाल चाल भले बारे बहिनी, बढ़िया जान लिया, मजे में हई, मजे में। तीन तीन पतोह हई, नीक नीक बनावत ही, नीक नीक खाई थी रे बहिनी, न कौनो टहल करे का, ना कुछु, ना कुछु। खटिया बैठ के इहे पंखा डोलावा करी थी, पतोहिया बनाए बनाए दिया थी, बढ़िया खाई थी मजे से। और घरहू बहरहू का टहल जवन बा तीना पतोहिया मिलजुल के कई लिया करा थी। हमका कौनो झंखे का नाई, न कौनो टहल का जाने बहिनी। अरे दीदी, तब तक जान लिया तोहार मजा ही मजा बाई दीदी। और का बहिनी, अब जान ला बहिनी, जवन अपने तीनों बेटवन का जियायन, पालेन, पढ़ायन, लिखायन, शादी बियाह करेन, जान लिया सफल होइ गवा बहिनी। बढ़िया जवन बा, बढ़िया ढंग के पतोह मिल गए हैं तीन का तीनों। न तीनों केहू से लड़ाई झगड़ाई, ना कुछ ना कुछ, साथे मिल के जवन बा कुली टहल बूत कइ लिया थी, आपस में मिलजुल के बढ़िया रहा थी खुशी खुशी। हाँ, हमारा सेवा पाती बराबर करा थी तीनों पतोहिए। अब जवन पहिले झेले है, आ जवन बा अब सुखा बाटे, सुखा लियती है, मजा करती है बहिनी। पहिले झेले है तो अब सुखा मिलत बाई। हाँ दीदी, उ तो हइये बाई। अरे बता बहिनी, तोर दुल्हा कैसा है? भले है दीदी, वनहु भले है। बहिनी, तू तो सहरउआ होइ गई, लखनऊ में रहै लागी। नहीं तो जान बा पहिले आवा करती रहू बराबर, आज तो बड़े दिन के बाद आया है। अब का करी दीदी, नाई मौका मिलत त नाई आई पाई थी। जनबा करा थे सरकारी ड्यूटी हुए वनकई, इहो ना ना कि छुट्टी कई सका थे, छुट्टी कई के आवई। हाँ, हाँ, उ तो हइये बा। आ दीदी, कहियो आउते ना हमरे हियाँ लखनऊ। लखनऊ आवा, लखनऊ शहर घुमाई तुहका। देखा त हमरे लखनऊ में केतना बढ़िया बढ़िया जगह बा। अरे बहिनी, अब लखनऊ देखा, आउब कहियो मौका मिले त घूमे टहरे। हाँ दीदी। नमस्ते मौसी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। सदा सुहागिन रहा सब जनी। पनिया पिया मौसी, पनिया पिया। अरे दुलहिन पानी वानी काव करे लावे लागियो। अन्ना सहिन का परेशान भइउ दोनों जनी। अरे मौसी काव परेशान भयो? अब का पनिया ना पूछी अपने मौसी का? और का मौसी, ई त हमरे सबका फर्ज हुए, जे दुआरे प आवे वका चाय नाश्ता पानी देन का चाहिए, हमा कौन कष्ट वाली बात बा। अरे वाह दीदी वाह, बड़ी गुण ढंग वाली पतोह पाया है दीदी, तहार त जान लिया बढ़िया बाटे। तहार पतोहिया बहुत सुंदर है, बहुत नीक है। सकलियो में बढ़िया सुंदर है, गोल मटोल, आ गुण ढंग सहूरा बड़ा बढ़िया बाय। अच्छा मौसी, अब बहुत ज्यादा ढेर बखान न करा, पनिया पिया जाने मौसी। हाँ मौसी, हाँ पिया, पनिया पिया। अरे बहिनी, इतना प्रेम से कहत है तो पिया भाई ये। का रे मटकी, कहाँ के दखिनाही? कने टहल करती बाई का? अरे अम्मा, चार ठो बर्तन रहा, उहे मांजती है। कहीं चला तोहरे दोनों जानी पनिया वनिया लइके, अब हम आवत है त मिला मौसी से। अरे पहिले आए होती, मिल लेहे होती अपने मौसी से, त वही लागे थरिया लोटा मांजती। अरे कौनो बात ही ना न दीदी, अबहीं त हम रहबे करब 2-4 रोज, का हुआँ चली जाती है। दुआ दिया अब्बे मिल लिए हमार पतोहिया। अरे ललकी, मौसी बड़ी बढ़िया हई ना? अरे हाँ बड़की जीजी, हाँ देखत है जीजी केतना बखान करत हई अपने सबक है, ये तो बड़ी बढ़िया मौसी हई। हाँ ललकी हाँ, अहे देखत है केतरी फैंसी हई मौसी। बूढ़ा के आगे लगत है ना कि ये बूढ़ा के बहिनी हुए। देखत है कैसा बढ़िया लहंगा चोली पहिर के आए हैं। अरे जनती ना बड़की जीजी, सहरउआ हुए, सहरउआ ये मौसी, लखनऊ वाली मौसी हुए ना, सहरउआ हुए तब है फैशन है। हाँ रिया, हमहू के लागत है। अरे ललका जीजी, बड़की जीजी, कहाँ हई, कौन मौसी आई हई, देखी त। अरे चुप रह दखिनाही, यह पछवा बैठी है मौसी, ये तारा जोर जवन बोलत है। अरे ललका जीजी, का हुआ, कौनो गलत कहती है का? का है मौसी, हमहू त देखी लखनऊ वाली मौसी का। अरे आवा दुलहिन आवा, आवा हो, हमही हुई तहार लखनऊ वाली मौसी। अरे पाए लागी मौसी, पाए लागी। अरे खुश रहा बहिनी जिया, नीके रहा हो। और बतावा हाल चाल? अरे हाल चाल सब टनाटन बा मौसी, तू आपन बतावा। मौसिया कैसा है मौसिया? अरे दुलहिन, तहार मौसियो भले है। अरे त मौसी का करे, मौसिया के नाई लायू, अकेले चली आयू? बतावा मौसिया, मोहात ना होइहैं तुहका, उनका अकेले छोड़ के चली आयु? अरे मोरे बड़की जीजी, देखत यह दखिनाही कैसे टपर टपर बोलती बाटइ। एकरा सरमे नाई लागत, बतावा, मौसी से मजाक करती बा, देखत यह दीदी। यह देखा, अब मौसी कुछ बोलत ही नाई यहाँ। चुप रहा माई नहीं के, बहुत बोलत ही। अरे बूढ़ा, कौनो गलत कहती है ई? बस हम तो हाल चाल लियत है मौसिया का। कहो मौसी। हाँ, हाँ, दुलहिन, हाँ। अरे तोहार मौसिया बहिनी सरकारी ड्यूटी करत है हो, सरकारी नौकरी। उनका छुट्टी नाहीं मिलत हाली से, जाने दुलहिन, नहीं तो लइके आई होई तो ना हो का। अच्छा, अच्छा, तब है त मौसी। हाँ बहिनी। अच्छा, तो अब मौसी आए है एतना रोज बाद, तो अब एक महीना ले रहे के बा जानी, एक महीना के बाद तहिया से हिले के नाव लिही है। अरे दुलहिन, एक महीना तो बहुत बाय हो। हाँ यार, का छोटकी पतोहिया सही कहती बा, एक महीना ले रही बहिनी, इतना दिन बाद आए है। अरे दीदी, एक महीना ले रहा तो के खवाए हमरे वनका बनाए बनाए? अरे मौसी, मौसिया का टेंशन ना लिया, बना के खाए लई है, एक मनई खाना ना बनाई पाई है, और गैसिया तो बनावे के रहत हुए। अरे हाँ दुलहिन, गैसिया बनावे बा, मुला ड्यूटी तो जाए के रहत वनका। वका कुल हम कुछ नाई जानी त मौसी, तुहका एक महीना रहे के बाय, कुल मिलाई के तो रहे के बाय, हाँ। अरे जा दुलहिन, एक महीना कहाँ रही पाउब हो? अच्छा त चला, कौनो बात ही नाई न मौसी, एक महीना ना त एक हफ्ता त तुहका रहे का परे। हाँ, हाँ, और का मौसी, एक हफ्ता रहा, आ जौन बा हमरे सब बढ़िया नीक नीक बनाए बनाए खवाई। हाँ मौसी, हमरे सब एक से एक खाना बनाई थी जानी मौसी। अम्मा से पूछा चाहे अम्मा से। हाँ, हाँ, और का। चला दुलहिन, ठीक बा, जब सजनी एतरा कहती है त दुइ चार दिन त रहबै करबै। अब बस कर थई बड़की जीजी, ढेर उल बड़ा ना न तोहरे। अरे बहिनी, वही चुरकिया पर देखा हो, वही चुरकिया बैठा हुई है कुली जाए जाए मीटिंग में। अरे बड़की दीदी, यही चुरकिया तो हेरत है का बसे, यक्को ढीला यहाँ नहीं। नहीं के परावरा है ये नहीं है, न सहिन का जीजी हेरे कहा थी। गुस्सा ही चढ़त है हमरे बस, और कुछ ना है। बहिनी, जकरे ढील उल परा रहत है, वही का हेरे मजा आवत है। अरे बहिनी, रतिया भहैया काटे कुचुर कुचुर काटा करत है ढीलावई, खजुआत है खबर खबर मार, आ तू कहत यह ढीलावई नाई परा बाय। ए बड़की जीजी, ये रुसिये खजुआत होई है जानियो, आ ढील उल नाई परा बाय तोहरे। अच्छा हेरा थोड़ी का और हेरा, अब के जाना मिलबा करे मोटका ढीलावा। हाँ? ए, यह देखा, हियाँ ढील हेरौवल हुआ था भाई। हम कई दोनों जनी गए हैं सरियावा पर। अरे ललका बहिनी, अबहीं सरियावा पासे तो आवा जात बा, हमहू दखिनाही। अब कहाँ गई मौसी वौसी? का जानी खाना वाना खाई कि नाई? अरे बड़की जीजी, खाना वाना खाए हैं मौसी वौसी। गई चौधराइन खिया घूमे टहरे गए हैं दोनों जनी, मौसी और बूढ़ा। अच्छा, हाल चाल लिए गए होई हैं। हाँ जीजी, हाँ। खाना वाना पास के दिहे, हम खाई दोनों जानी। आ जाने जीजी, मौसी कहत रही बहुत बढ़िया सब्जी बनाए है कटहरवा के। कहत रही दुलहिन, कटहर का सब्जी हमका बहुत पसंद बाटे, हमरे मन के सब्जी बनाए है। अरे ललकी, तो कहियो ना है, कहियो ना है कि बड़की जीजी बनाए हैं। कहे है बड़की जीजी, कहे है, कहे है हमार बड़की जीजी बनाए हैं सब्जिया। कहत रही बहुत बढ़िया चखात है उनके हाथे का सब्जी। देखियो बहिनी, देखियो, सुनियो। हाँ बहिनी, अरे बहिनी, हमरे हाथे का जौन बा बनावा चाहे जे खाई लिया था, सब हमार बखाना ही करत है। हाँ, इतना बढ़िया हम टेस्टी खाना बनाई थी। अच्छा हे बड़की जीजी, हे जीजी, हम कहत रहे हो ना, आज का बनावा जाए बड़की जीजी, मौसी की ताई? कौनो बढ़िया चीज बतावा जीजी। हम बताई बड़की जीजी, हम बताई का बनावे? हाँ, हाँ, बता दखिनाही, बताओ। का बड़की जीजी हे, हम तो कहत रहे जीजी, चला चली जाए तीनों जनी वही तलाव मा से खोटि लावा जाए केरमुआ, और जौन बा बनावा जाए केरमुआ पकौड़ी मौसी की ताई। बूढ़ा कहत रही जाना मौसी का बहुत पसंद बा केरमुआ पकौड़ी। हाँ? अरे वाह दखिनाही वाह, बहुत बढ़िया बताए, सही कहती है। चला खोटि लावा जाए केरमुआ का साग, अब बनावा जाए बढ़िया गरमे गरम केरमुआ का पकौड़ी, और साथे साथे बढ़िया अदरक इलायची वाली मसालेदार चाह। हाँ बड़की जीजी हाँ, अब बूढ़ा का बहुत नीक लागत है केरमुआ का पकौड़ी। हाँ, हाँ। तब बड़की जीजी भले बाय। चला दीदी, उहे केरमुआ खोटि लावा जाए, केरमुआ पकौड़ी और चाह बनाई दियावा जाए। आ दीदी, वैसे कढ़ी और भात बनाई लियावा जाए खाना में। कि नाय बड़की दीदी, सही कहती है कि नाय? हाँ, हाँ, सही कहती है। अच्छा चला तो चला, हाली लइके आवा जाए खोट के केरमुआवा। अबहीं मौसमो साफ बा, नाहीं कौनो पता नाय ना कब पानी बरसै लागे। हाँ बड़की दीदी, हाँ। हो देखा, पछुअरिया से चढ़त बा जीजी पनिया बड़ा जुअर। चला बड़की जीजी, चला तो फिर देरी ना करा, चला हाली चला जाए। चला चला, जबले मैं दू जनी टहरे गए हैं चौधराइन किहाँ, अपने सब वहाँ से टहरी आवा जाए। अरे देखत हया बड़की जीजी, देखत हया, दुइये रोज के बरसे गड़हवा एकदम डमाडोल होइ गवा पानी से। अरे तो बहिनी, वैसे पानियो बरसा हो, मारी लहरा पर लहरा, लहरा पर लहरा, मारी एकदम पानी न पानी गांज दिहिस। और का बड़की जीजी, अरे जीजी, हम तो कहती है ऐसे चार रोज बरस जाए जीजी ना, तो फिर गाँव में बहिया आई जाए, बहिया। अरे बड़की जीजी, बहिया आई जाए तब तो फिर भागे के परे जीजी, अगली साल यही ना आए। आई हुए ललका बहिनी, जवन हुए तवन देखा जाए। आई हाँ बहिनी, कि तो बरसात ही ना आए रहा, मारी गर्मी, मारी गर्मी एकदम फोंकी डारत रहा यही मा। अब कि तो अब मारी एकदम पानी न पानी, ले पानी, ले पानी, संझा सुबेरे बरसा करत है। अरे बड़ा बढ़िया बढ़िया केरमुआ बा, हरियर हरियर। हाली हाल खोट ले रे ललकी। अरे हाँ बड़की दीदी, खोटत हई। का जानी कहाँ बा दखिनाही, कानी कौने वारी। अरे ए बा पछावा दखिनाही। देखत हया, इनाई के साथे आवे, हमरे सबके साथे साथे खोटे में से दुई चार बात बतलावा करे। हुआँ अकेले बैठी हैं। अरे खोटे दिया, खोटे दिया, हाली हाल खोट लिया, चला घरे पकौड़ी छाना जाए। अरे, आरा हिले, पटना हिले, बलिया हिलेला। आरा हिले, पटना हिले, बलिया हिलेला। कि लचकई हमरी जब कमरिया, सारी दुनिया हिलेला। हाँ? वाह देखा, वाह, दखिनाही लहराए बाय। सही कहती है बड़की जीजी, दखिनाही जहाँ रहत है वहीं लहराए रहत है। ऐसे नीके लागत है हो ललका बहिनी, जहाँ रहे गमकाए रहे। कि लचकई हमरी जब कमरिया, सारी दुनिया हिलेला। आरा हिले, पटना हिले, बलिया हिलेला। आरा हिले, पटना हिले, बलिया हिलेला। कि लचकई हमरी जब कमरिया, पूरी दुनिया हिलेला। कि लचकई हमरी जब कमरिया, सारी दुनिया हिलेला। कि लचकई हमरी जब कमरिया, सारी दुनिया हिलेला। सिंगार दनी छुअटी हाय दैया दैया, सिंगार दनी छुअटी हाय दैया दैया, सिंगार दनी छुअटी हाय दैया दैया। हमरे खियत मा आलू ही आलू, हमरे खियत मा आलू ही आलू, आलू ही आलू हो आलू ही आलू। हमरे खियत मा आलू ही आलू। ससुरे बड़े चालू हाय दैया दैया, ससुरे बड़े चालू हाय दैया दैया। हाँ? ससुरे बड़े चालू हाय दैया दैया। सिंगार दनी छुअटी हाय दैया दैया। सिंगार दनी छुअटी हाय दैया दैया। अच्छा, ए बड़की जीजी, चला जीजी, चला जाए अब। नहीं तब जीजी खाना बनावे के देरी होए, जानियो। हाँ बड़की जीजी, हाँ चला, बनावे भरे त खोट लिया वगा वगा। चला अब जीजी, चला बहिनी, बनावे भरे खोई गवा त चला। हे बहिनी दीदी, आपो सब कहूँ जाइउ ना, चलत हई अब्बे गरमे गरम पकौड़ी छानब केरमुआ के, हाँ, आ सब जनी पकौड़ी खाइउ, जानिउ। हाँ, हाँ, सबका हिस्सा बने, आपो सब की ताई बने। बढ़िया सुहाना मौसम बा, पानी टुपुर टुपुर बहिनी बरसत बा। आ यही बढ़िया सुहाना मौसम में आवा बहिनी, बढ़िया गरमे गरम पकौड़ी के स्वाद लिया, मजा लिया सब जनी, हाँ। बाद में ना कहा जाए बहिनी कि बड़की दीदी पूछबै नाई किही, हाँ। चला हो बहिनी रामकली, तू ना चलबू हो? अबहीं और केतना खटबू हो बहिनी? अरे बड़की दीदी, उनका चक्कर छोड़ा। अबहीं ये बड़ी देर ले खोटिहैं जानिउ। ये बेचे के ताई खोटत हैं, बेचे के ताई 10 रुपया गड्डी बेचत ही जाए के बजरिया में लाई के, जानी जिज्जी। पैसा कमात ही, पैसा। तब भाई तरे ललकी हम कहत ही, एतना दिया से ये केरमुआ खोटत हैं, केतरा केरमुआ खोटी डारत हैं। हाँ दीदी, हाँ, ये रामकली जात ही हुआँ बजरिया में केरमुआ बेचे जानी दीदी। 10 रुपया गड्डी बेचा थी। खोट लिया दुलहिन, खोट लिया हो। चला बहिनी, तो अपने सब चला जाए। मौसी आई के हई है घूम टहर के। का जानी कहाँ चली गई, देखत हा तीन के तीनों, यक्का मिली के नाई पता बाय। अरे काहे परेशान होती है दीदी एतना? के जान दुलहिनिया चली गई हुए बाजारे बाजारे साग सब्जी लावे। अरे नाही बहिनी नाही, हमरे पतोहिया बाजारे बाजारे नाई जाती जानो बहिनी। एतना रोज होई गवा आवत जात मुला वही हमारे यक्का पतोह जवन है घर से बाहरे गोड़ नाई धरे हैं जानो, घरे से खेते, खेते से घरे। आने मेहररुन की नाई लबलबही नाई है हमरे पतोहिया जानो बहिनी। बाजारे बाजारे नाई जाती, जवन सामान उनके सबका चाहत रहत है तवन हमका बताई दिए थी, हम जाई थी बाजारे ले आई थी। हमरे घरे वो सिस्टम नाई ना कि दुलहिन जाए बाजारे टहरे, घूंघट काढ़ी के जाए गोलगप्पा खाए। बतावा, इहो कौनो इज्जतिया, इहो कौनो पतोहन के सहूर हुए? अरे दीदी, अब त सब आवे जाए लागी। यहाँ देखा सहरवा में त सब अके पतोह रहत ही जींस टॉप पहिर पहिर जात ही बाजारे। अरे बहिनी, हुए तो हुए तोहरे शहर में जींस टॉप पहिरे वाला सिस्टम हुए जानी। हमरे सबके गाँव में ई कुली नाई चलत है। मुला है दुई चार मेहरारू है हमरे गाँव में खुर्रहटी। देखा त हर बाजार का झोरा लाई के जवन बानी खड़ी रही है। का जानी केतना बाजार करा थी मेहरारून वाले, का जानी का खरीदा थी, का जानी केतना पैसा होई गवा बाय। हर बाजार का झोरा उठाए चल रही है। अरे दीदी, अब का करबू? जेका जैसे नीक लागत है वैसे करत है। का वो हम बोले? अरे बहिनी, हमका कवन भीड़ पड़ी बाय जवन हम जाब बोले? हमरे पतोहिया भले हैं। और का दीदी, अपने से मतलब रहे के चाही। मुला का जानी कहाँ गई आज तीनों मिली। हमरे सबका एक्का आखर बतउबो ना कि का जानी कहाँ चली गई। अरे अम्मा, आई गयो, आई गयो। अरे यह देखा दीदी, पतोहिया गई रही केरमुआ खोटे, केरमुआ। कहो, तीनों जनी जाए लागे हो केरमुआ खोटे, त का एक्का आखर बताए के नाहीं जाए पावत रहू हमरे सबसे, हैं? कब से हमरे सब परेशान है कि आखिर कहाँ चली गई तीनों मिला। अरे अम्मा, अब कैसे बतउबे करी, चली गई रहू दोनों जनी चौधराइन खिया, त हमरे सब कहा गा चला चली तबले केरमुआ खोट लावा जाए एकला पक्का। हाँ अम्मा, हाँ, आज बनावा जाए केरमुआ का पकौड़ी। अब चल थई चाह बनाए गरमाई गरम बढ़िया। अरे दुलहिन, त फिर खड़ी का हवा, चला हाली छाना बहिनी पकौड़िया। वह केरमुआ पकौड़िया तो नीके लागत है, हमें बहुत नीक लागत है दुलहिन। चला बहिनी हाली हाल छाना, खाई गरमाई गरम। अरे मौसी, हमरे सब जाना जात रहा तुमका बहुत पसंद बा केरमुआ पकौड़ी। अम्मा बतावत रही एक दिन, तबे तो हमरे सब कहा चला खोटी लावा जाए केरमुआ। आ बढ़िया गरमाई गरम छाना जाए पकौड़िया, आ मौसी खाई, अम्मा खाई। अरे पतोहिया बड़ा नीक करे तब हमें। चला, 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 हाली छाना तो फिर, हाली छाना गरम गरम पकौड़ी खावा जाए सब जनी मिली के। हाँ, हाँ, अम्मा चल थई छाने। आ जन बा ललका कहती रही कढ़ी भात बनाई लियावा जाए खाना मा। ठीक रहे कि नहीं अम्मा? अरे काहे ना ठीक रहे, खाना मा कढ़ी भात बनाई लिया, आ पकौड़ी बनाई लिया। अच्छा हाँ, पहले लावत नाश्ता कर लियावा जाए, चाह पकौड़ी खाई के। फिर कढ़ी भात खावा जाए खाना मा। हाँ, हाँ, चला बहिनी, चला बहाली बनावा जाने। अब हमसे जौन बा कंट्रोल नाहीं होत बा, हाली हाली चला छाना पकौड़िया। अरे मौसी तू तो। भूसा बियचा झुलानी लई दा बालम, भूसा बियचा झुलानी लई दा बालम। भूसा बियचा झुलानी लई दा बालम, भूसा बियचा झुलानी लई दा बालम। भूसा बेच जाई है बायल काव खाई है, भूसा बेच जाई है बायल काव खाई है, बायल काव खाई है, बायल काव खाई है। भूसा बेच जाई है बायल काव खाई है। हो, बैलौ बेच झुलानी लई दा बालम, बैलौ बेच झुलानी लई दा बालम। बैलौ बेच झुलानी लई दा बालम, बैलौ बेच झुलानी लई दा बालम। भूसा बेच झुलानी लई दा बालम, भूसा बेच झुलानी लई दा बालम, भूसा बेच झुलानी लई दा बालम। अरे वाह दुलहिन वाह, तू तो बड़ा जबरदस्त गाना गायू दुलहिन, जियरा हरियर होई गवा। अरे मौसी, अरे मौसी, और दी पकौड़िया। अरे खात हई दुलहिन, खात हई, अबे खाए लिया तो लिया भाई। बढ़िया बनी बा पकौड़िया मौसी, बढ़िया मस्त मजेदार बनी बा, चटाकेदार। अरे हाँ दुलहिन, पकौड़िया तो मजेदार बनी न बा, एकदम चटपटी, बहुत बढ़िया पकौड़ी बनाए है दुलहिन, मजा आ जाती बा खाई में। हाँ, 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 बहुत मस्त बा। हाँ तो मौसी खाए रहा, बनाए है अलहौले, खाए रहा मौसी। हाँ।